लिया बेटवा, लियाओ। हई कुदारी तू लियाओ, एक ठो तू लियाओ। आ फरुआ लइका लइ जाओ, किनारे से लाइन से बान्हि डारो मेड़ी। बाबूजी, एका पकड़त ही कैसे हैं, हम्मै इहौ नाई मालूम। आ तू हमसे आए हो हर जोतावे भला भाई। अरे तब बेटा पता नाई है, उ तोहरे भयवा के लागे। तोहार भयवा कहिस, बाबूजी हम देखब खेती बारी, हमरे भयवन के जाए दे बम्बई कमाए दियो। लेकिन तोहरे लोग तो राजा महाराजा बनि गयो, आय भिखरिया लोग। ना छोटकुआ किनारे आवे खेत बारी के, ना ही गिरधरिया, ना ही तू। तोहरे तीनों जने कहूँ के बादशाह हुआ उतर उतरिया बाटे का? हाँ? कुल हमरे बेटवा के माथे लिखा बाटे। हमार बड़ा बेटवा हमार बहुत ही साथ दिहिस बाटे, तब तोहर लोगन का इही खेत में पैदा कई के अनाज पानी खवायन डरायन, लेकिन अब हमहू से ना होइ पाई, हमरे बेटवा से नाहीं होइ पाई। करव, करव, आपन आपन करव, नाहीं त जानी जायो, जानी। एक एक बीघा खेत दइ दे, सब जने के पिछवाड़ा पे लात मार मार दियबै हम। हाँ। आग लागई जाए। हे बाबूजी, हम बम्बई में कमाइत है, रुपयवा तो दीत है ना। सरऊ नहीं तो 6 महीना से तो घर आके बैठा है, आओ। और त और तू कहत है रुपया दीती बाटा। अब बम्बईया गए रहा 1.5-2 साल, 1 रुपया घरे दिहे नाई बाटे। और देखत है, बात ही बनावत है बाबूजी, बात ही बनावत है या सरऊ। पूरा हिसाब किताब हम्मा मालूम बाटे, पूरा। ई जवन तू होशियार बने के कोशिश करत है ना, हमें चूतिया लागत ही बाटे भैया। देख ले बाबूजी, बड़ा है तो ऐसे अंट संट कुछ हमें बोली है, आय? बोली, हमार बेटउआ बोली, हमरे बादी तोहरे माई के बादी बड़ा इहे बाटे, हमार बेटउआ बाटे, तब बोली। सुनी पावा त सुना, नाई कान बंद कइ लिया, लेकिन कार्य, काम पूरा करे के परी, कामे में कउनो कंजूसी नाई। ये बहिनी लोग, भैया लोग, मने आपो सबका महतारी बाप आप सबके सथवा ऐसे करत हैं। देखत हो, अम्मा हमारी तैया के दुत्कारत हैं, बाप हमारे देखत हो खेती करावे लाए हैं हम्मे। खेती बारी के बारे में हम्मे कुछ पते नहीं है, खेती खाओ नहीं मालूम हम्मे। अब इनके लोगन के अनाज हम पैदा कइके कैसे दी, मेड़ी कैसे बांधी जाती, हम्मे तो इहा नहीं मालूम। अरे तो हम का करे खरती बाटेनी, हम बताई भी ना, हम एकराई बता दोहराया है, मेड़ी तैयार। ए बाबूजी दिया कुदरिया दिया, ले, ले एक फड़ुआ ते ले, एक हम ली। नाई, हम नाई लेब बाबूजी, नाई लेब बड़के भैया, हम नाई लेब भाई, हमरे नाई आवत है कुछ। एक तो तोहारी हाइट लंबा है, हमसे बड़ा है बड़ा, तुम्हें तो और काम करे के चाही। आई देखा, इनसे तीन उम्र बड़ा है, इन तो हमही कुल काम करे के चाही। मारब एक तमाचा बा, गन गन, गन गन, गन गन, गन गन नचबो, और जाई का गिरबा अपने वही नईकिन मेहरारून के गोदी मा। ठीक है, ठीक है, अब इतना बेइज्जती ना करो। लावाओ, का करे के बाटे हम करबा। अब आए ना ऊँट पहाड़ी के नीचे। चला बनवारी, चलो, तू एकरावा या दोहरावा है। और हाँ, मेड़ी टेढ़ाई के नाई चाही, जब मेड़ी टेढ़ी भय, त तुहैं टेढ़ कई देब बेटा, याद ही रख्या। अब मेड़ी पतरव नाई होए के चाही कि एक बेरी पानी बरसा पूरा मेड़ी बही जाए बही। तनिक मोटा मेड़ी बांध्या, मोटा नाई रही, त तुहैं मार मार के हम मोट कई देब, सूझ जाई पूरा दिया है। चला जाओ, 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 अपने अपने कामे लग जाओ। पतोहियन का बुलाए हैं, कहन बिया माई की खरी निकार ले निकार। चल रे सारे, अब ठाड़े ठाड़े हमार मुँह देखबे का? चलते नाई। अरे तो भैया अगुआ तू हुआ, तुहैं अगुआ के चाही कि हम्मा? तुहैं मालूम नाई भैया ये का कुतिया का, कि एक अगुआ बगैर ना सजल हा डूबी का मरी गए रहे मरी। ऐसे तुअरे अड़बी तड़बी हम्मा पसंद नाई है बात। आ ई बुझनी तो बिल्कुल नाई पसंद है, हम्मा बुझनी ना बुझावा करी हमसे। हाँ नाहीं तो चली ती बाटे आगे, अगुआ तो हमेशा हम रहबाए, काहे कि तोहरे लोग तो हमेशा नौसुखुआ रहबाऊ ना। बाबूजी हमरे आई गयन। अभी आई गई हो बिटिया, तब खर निकार ढारब निकार, या तो खर छोड़ब ना बिया मा। जानत ही हम ना कितना महंगा बिया लाए हैं, डारे हैं। Don't worry बाबूजी, नाई छोड़ब, या तो खर नाई छोड़ब, कुल सफाई देब हमरे। करे पतोहिया बुढ़िया ना बिलगाती है, कहाँ है बुढ़िया? उ नहीं आई? ए बाबूजी, अइहैं, अइहैं सासू अम्मा, तू धैर्य रखव तनी के भारी। ऐसन लागत ही बाटा जैसे सासू अम्मा बगैर रहे ना पइबउ तू। ऐसन बात ही नाई है हमार बच्चा लोग। हम ही कहती रहन बुढ़िया आई जाती तो तोहरे लोगन के हाथ बटाई देती बटाई, तोहरे लोगन के ढेर मेहनत ही नाई करे के पड़ता। मना हाथ गोड़ा बहिन सही सलामती बाटा, बूढ़ो का खुद ही आई के करे के चाही कमवा, तो ना अरहुआवे के परत बाटा। जब बुढ़िया नहीं हमारे नीकी है तो लड़के ओकर कैसे नीके रही हैं? जय मिले जय राही है, देखती हो कैसी आपस में घुरौवल करत हैं, जैसे मेड़ी नाई बांधे आए हैं, मेड़िया इनका दोनों जने के बांधे आए बाटे। कौनो बात ही नहीं बाबूजी, करा दे जैसन करत बाटे, कम से कम करत तो हैं। और नहीं त का हमारी पतोह बच्चा, हम बोली थे कुछ, खाली इनके लोगन का खियला देखी थी बाटे खियला। ये बिटिया नहारी पानी नाई लायु, तुहैं तो मालूम ही है ना हम चाह पी के आए नाई रहे हैं, कुछ तो लई आवे के रहा हम्मै खरती। हे बाबूजी, बड़की जीजी लइके आवती हैं, परेशान ना हो। उहै तो हमारी पतोहिया, हम परेशान होए के कौनो जरूरत नाहीं बाटे। हमारी पतोहिया हमारी ख्याली रखत हैं हमेशा। यह मेर मेड़ी बन्हबा, यह मेर बन्हबा हो मेड़ी? अरे तो बतावा कैसे बान्ही? जब बतइबा नाहीं करबा तो बान्हब कैसे? यक्का दाना माटी नाहीं निकरत है तोरे कुदारी से, और तू कहत हम मेड़ी बान्हित बाटे हम, अब जान जायो जान। देखा भैया, प्यार से करइबा त करबे हमहू। तू हमेशा हमें धमकावत ही रहत हो, उकसावत ही रहत हो। ऐसन लागत ही बाटे कि जैसे तू हमारे भाई नहीं, दुश्मन होत हो, दुश्मन। दुश्मन त होबे कर हमारी। तोरे नाते हम केतना केतना जिल्लत झेलित बाटे। ओए चट्टऊ, ओए, या चट्टा सारे, काम करी काम। तोहरे लगन का जौन टिकड़म बिकड़म लागी रहती हमेशा ना, आइबे तो यहरी देब, यहरी अब अच्छे से जानी जायो। अब देख लेबो बापे के पावरी। ना बोलब, ना बोलब, वतने तोहर लोग मुँह पे चढ़त चला जाते हो, हाँ? गाँव में और मनई नाई है, और मनई गाँव में काम नाई करत है, खाली तोहरे दुई जने बाटे काम करैया। हाँ, गौवा नालन का पार लगाए बाटे अकेला मिली का। हर वक्त जाति जनाए रहत है अन्हरे सारे। आई गयो, आई गई बूढ़ा टूढ़ा, इतना इंतजार करावे के बाद। तुम्हें तो जैसा कुछ पता ही नहीं रहत है कि कुछ करे खा या नहीं। लिया, हम्मा का करे के बाटे? इतना इतना मनई करैया है यार, तो जिंदगिया भर हम ही करी। इतना तो करत चली आ बाटन, बुढ़ाई गयन, अब ना आराम हमें मिली। जा हमरे बनवारी के पापा, तू है भुजावत है खाली खाली। हम तुहाँ भुजाइत उजाइत नाई बाटे, जानियो कि नाई? लावा हमें दिया, हम खाई, हमरा भूख लाग बाटे। का लाए है रे पतोही? ज्यादा कुछ नहीं लाहन बाबूजी, जानत है पूरी बनाए रहन, तरकारी बनाए रहन, खीर बनाए रहन, पूरा उठाए लायन, पेटी भर खाई लिया। हमें मालूम रहा हमारे बाबूजी खेतवा में रह जाते हैं, दिन भर खा भी खाते हैं, नहीं झुरात चला जाते हैं, एक नाते उठाए लिहन, कहन खाई लिया हमारे बाबूजी। लिया खाई लिया पेटी भर खाना, टन छोई जा बाबूजी टन। ये हमारी पतोह रानी, तू ही तो सोचत ही हमरे बारे में। लावा रखब, लावा खाई ली। ठीक है बाबूजी, अब तू खाई लिया, जाई हम दखिनाहा का ललकन के मदद कई दी। जा हमार पतोह रानी, जाओ। ई आम आम का करे के लइके आ बाटी बूढ़ा टूढ़ा, हाँ? सिवाने में आम का करे के लइके आ बाटी? अरे त का भला यान, हमार दूनो बेटउआ त यही है, तू नाई खाबा भला भय नास मिटू नहीं त हमार बेटउए खाई, हमार पतोहिए खाई है। तू हमेशा देखे हमें सधाते हो नहीं, ऐसन लागत है कि पिछले जन्मवा के दुश्मनी रहा तोहारी हमसे। अरे ऐसन कौनो बात ही नहीं है, कौनो दुश्मनी उश्मनी की बात ही नहीं बा। हाँ त दुश्मनी के बात ही नहीं है त काया बकर बकर बोलत है? काहे नहीं खाते हो खबवा? खाई ले खाई, गरमे गरम पतोहिया छानी के लइके आ बाटे, सेराई जाई तब खाबा। अरे त गर्मी बाटे, कौन कही ठंडी? चाहे गर्मी हो चाहे ठंडी हुए, बहस करव ना हमसे ढेरी, काम करव काम, आ खाओ अपन खाब। जा सासू अम्मा, बाबूजी से का कहती हो? चुपचाप बाबूजी का अमवा काट के दई दे, छोली के दई दिया, खवाई दे अपने हाथे से। का रे पतोहिया, तहु मजाक करत है? एना बुढ़ऊ टुढ़ऊ का हम अपने हाथे से खवाइबे? हाँ? ये लुल्ल होई गा है, लुल्ल। तू लुल्ल होई जाओ, गंगा राम लुल्ल होई जाए। हम्मा जैसा बोलबू ना, त जानी जाई, जानी, तोरा खानदानी के हम बखानी दिया भाई, बहुत या बात। देख रे पतोहिया, देख मिर्ची लग गन का मिर्ची। अरे जब तोहारी हाथ गोड़ी लुल्ल नाई बाटे, त खाई ले अपन ऐसे। हम अपने हाथे काहे खवाई? कुछ नाई होई सकत हमरे सास ससुरी। सही कही ललका जीजी, एक जने एक नंबरी त दूसर के जने 10 नंबरी। दुई कई दूनो जने टक्कर के बाटे, टक्कर के। जिंदगी बर्बाद हो गया, जिंदगी बर्बाद हो गया। पहिलवा कौन कही तो आज जिंदगी आबादी रहे बाबू, अब बर्बाद होई के बाटे। पहिले बर्बादी रहे, अब बर्बाद ही रहबो, आगे चल के बर्बाद ही रहबो, जाने। ए भैया, हमें कोसम ना, बद्दुआ देते हो, बद्दुआ का? बद्दुआ नाई दीती बाटे, मनइन के चाल, मनइन के चाल चलब दिया कि का मनई जानी जाती बाटे कि कौनी किसिम का होई है आगे है। हम तोहरे बारे में जानिती है, आगे ना तोहरे मुंगरी से ढोली बजाई जाई। वहाँ दोनों भाईवन में लड़ाई होती है ललका जीजी, बड़े जने बिरंदर कह दिया, उनका दोनों जने की तो बतिये ना करब, नहीं तो बड़की जीजी अबहिन शांत ही है, भड़क जाई है, तो हमन के दो चार गारी दे दी है। चुपचाप ही अपन काम करो और कई का सन्ने से निकल जावा जाई, भनका ना पड़ाई दिया जावा जाए इनके लगन के कि हमरे चली गए। ई बात ही तो बिल्कुल सही कही ललका जीजी, हमरे पता ना चले दिया जावा जाई कि हमरे चली गए। हाँ, और का नानी, ठीक अब तो आई बा कि है बाटी कि अपन पाटा बैठाई के भाग ली। सुन लियो जीजी, इतना मजे मजे हमरे बोले हैं। अरे इतना मजे नहीं बोले रही कि सुनी ना पाई, बाबूजी सुन लिया वही है, हमार तो दूर की बात ही है। दूर की बात ही नहीं हमार जीजी, नचियर की बात ही है, नचियर की, तबे तो सुनी पाई। गजब बात ही करत है दखिना। का बोलत बाटे, का? आ? छोड़ के दिया, माँ नाई खाबो, खाबो का? रखले है। हाँ, तोहरे भूखिए नाई रहा, मालूम रहा नाई खाबो खेतवा में। काहे नाई खाबै? हम नाई खाबै त का बूढ़ा टूढ़ा गंगाराम यहाँ खइहैं? कही त ढेर ही ना बोले, नाई वल्लारी का बही रख दिया। हाँ, त बुढ़ऊ गंगाराम के बिटिया कम्मई ना आन। या बाबूजी, सासू अम्मा, दुनो जने खा पियब छोड़ के पहले का झपट्टा लड़ी लिए, लड़ी पटकी पटका कइ लिए चारों जने। वनहु दुनो जने से कहि दिया। हाँ, लड़ वड़ी लिया, काम त बादी का होतइ रही। लड़बवा जरूरी बाटे। लड़ाओ, लड़ा, हम देखी थी बाटे, चियस करबै सबका। बड़ी सासती है, बड़ी सासती है। अब हम करी तब करी का बहिनी लोग, भैया लोग? सबेरे सबेरे हमार भौजाई लोग लगाई दिया बाटी हम्मे रोटी बनावे के। एतना रोज होई गए रोटी नाई बनाए हैं रोटी। अब देखई है रोटी बही जाती बाटे। एनरा तीनों नगिनिये हर वखत उहै कमवा हम्मे करे कही है, जौन हम्मे करब पसंद नाई बाटे पसंद। अब का करी, झक मारी का उहै कमवा करे के परती बाटे। ना करी तब माई से चार बोली सुनी, बाप से त सुनबे करब। अब भाई भौजाई त सुनावे के संगरी संगरी मरबौ करत हैं दादा। ना फालतू में बदनाम करती भौजैया भैया के, तब तू क्या मारे बाटे हो? आ? तोहर माई बाप के बादे। मारत तो हियो, सती सावित्री बनी हियो, मारत तो ही। कौन कहीं तू दूध का धोई बाटियो, दूध का छोड़ा पानी का धोई बाटियो। मने तू ही तो लहका लगावत है, तबे तो मार खाती हो कि हमन के पागल कुकुर काटे बाटे। कुछ कहो तोहरे लोग, तोहरे लोग जितना नंदिया पर अत्याचार करत हियो, दुनिया में कौनो भौजाई नाई करत होई, कौनो केहू घरे ऐसन होत नाई होई। मने नंदिया जो तोहरे घरे दू चार दिन खातिर आए बाटी, तो तोहर लोग बना खवाई देबू, छोट होई जाबू नंदियन से छोट। ये हमार नंद रानी, वो बतिया बाटे दू चार दिन खातिर आए बाटी, तब भौजी जाहिर सी बात है बना खवाई है। तोहरे लोग दू चार दिन तो छोड़ा, दू चार महीना तो छोड़ा, दू चार साल खातिर नाई होती हो। जब से बियाह भा बाटे, घूम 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 यही रहती हो। रहबे, ए भौजी रहबे, अब मुँह से हमरा खड़ी खोटी ना सुन लियो। मने हमरा घर दुआरी है हुआ, हमहू ही जन्म लिया बाटे नी, हिस्सा लेबै ही हिस्सा, हिस्सा बखरा हमहू लेबै। तोहरे लोग ना 22 बीघा जोतारी हो, तो एके मतलब ही नाई बाटे, 22 बीघा तोहरे लोगन का हुआ, हमरा उ लेबै। बापे से कहबै, हमरे माई से कहबै कि हमरो नामे लिखा 2-4 बीघा। तोहरे लोगन के कपारी बैठ के हम तपली बजाई, तपली। अउरी त अउरी तोहरे लोगन के छाती बैठ के मुंह में के दाल ही दरबै। तोहरे लोग जेतना देखे नाई सधाती वा घाती रहती हो ना, वतने देख लियो, तोहरे लोगन के पीछा हम छोड़ा भी नाई, पिंड हम छोड़े वाली हयन नाई। खाली खाली हम ही तोहरे नजर में खरकित बाटे। चंपा दीदी तो तोहरे लोग नावा जिक्र ना करती हो, वरना घुमावती हो खाली खाली। हमसे काम करावती हो काम, या भौजाई नाई हो तोहरे लोग, दुश्मन हुआ दुश्मन। दुश्मन न करे भौजाई ने जो काम किया है, हमेशा मेरे ससुराल को लेके मेरा अपमान किया है। ये बसंता, तोहारी गाना नाई हमरे सुने चाहित है। वैसे भी सूरी दाम के तो चीज है नाई तोहरे, नट्टी फाड़ती हो खाली। आ? नीका तो नाई लागत है तोहरे मुंह के गाना, तबो गावती ही। एक बात बताई दे भौजाई, तोहरा लोग कहूँ से उतर के रानी महारानी आए बाटियो, हैं? हम तोहरा लोगन के गाना गा गा सुनाई थी है, हमारी मन कहा था हम सुनाई थी बाटा है, और बेसुरा गाइब, और गाइब, सुनाऊ तो। हे दुश्मन न करे भौजाई ने जो काम किया है, ससुराल को लेके मुझे अपमान किया है। रहाई दे रे ललकी दखिनाही, रहाई दे। तन्हन का मालूम बाटे, जवन मना करबो अर बदाई उहै करिहे बसंती, त कहन जरूरी है तन्हन के कहे के? करे दे अपने मन मानी, करे दे। तोहरा लोगन के का लागत है, तीनों जनी बड़ी नीक है, सती सावित्री हो। अरे एक जनी एक नंबरी, दूसर की दुई नंबरी, तीसर की 100 नंबरी। ऐसे बाटी हो, एक मार खा, दुई मार खा, 30 मार खा। तोहरे लोग मौका पावत हमारी जानी लई लिया, इ त फिर भी बेइज्जती हुआ, बेइज्जती। कहा ललका जीजी हमरे इतना सस्ता चीज लिया बा? नाही ललका जीजी, हमें नाही पसंद। पसंद ही तो हमहू के नाही बाटे बहिनी सस्ता चीज। ए भौजाई लोग, अब बहुत ढेर होत है तोहरे लोगन के। तोहरे लोगन के का लागत है हम सस्ता हयन, सस्ता? हाँ? बहुत महंगी हयन। अपने माई दादा के दुलारी होई दुलारी। हाँ, उ तो देखाता बाटे, माई दादा के दुलारी हुआ, दुलारे मुलारी हुआ। ये बहिनी बसंता, काहे हमन का मुँहे लागत है फालतू में? करे के हुआ करो, नहीं तो चली जाओ यहाँ से। हाँ, करे के हुआ करो, नहीं चली जाओ। अब हमारी अम्मा आई हैं, त तीन पाँच करबू माई के सामने। हाँ, लगा फंसाई देबू ताकि हमारी अम्मा आवा, हमार झोटा पकड़ लिए। भौजाई लोग, तोहरे लोग ना कम में नाई हौ। चुगली ही नहीं लोग, दुतही नहीं लोग। चुगली करम त आगे रहत हव आगे। कही त भौजाई, ऐसन कौनो काम नहीं करब कि जवने लइके तू हमन का खामी निकाल सकती बाटी। माई के आगे हमन का बदनाम कर सकती है, बापे के आगे बेइज्जती। अभी हर उ काम करब जौन हमन का करे के चाही, फिर देखी थी कैसे बेइज्जती करब। हाँ तब करब, हमरे रोके कहा है, तू काम ना करब, धामी ना करब, करते नहीं। हाँ, करबे काहे नहीं, फायदा तो तोहरे लोगन का हुए वाला बाटे ना। अरे नगिनियो लोगे, तोह लोग कम में नहीं हो ना भाई, हमारी भौजाई ना झोटा उखाड़ उखाड़ी मारती है ना। बसंती अब ढेर हुआ थे तोहारी, पिछवा बैठी है ना। पिछवा बैठ का, का तू उजागिर करत हो, मोबाइल चलावत हो सुबेरे सुबेरे? आवे दे अम्मा के, आवे दे अब्बा, हम कही थी है, तोहार शिकायत करी थी है कि मोटकी बैठ के मोबाइल चलावती रही, आ एन्हरे दूना बैठ के गुठुल्ली के लड़का खेलावती रहीन। तोहरे तीनों जनी ना काम के ना काज के, खाली दुश्मन अनाज के। का ताकत हो, का ताकत हो? कहियो तोहरे लोग काम धाम किहे बाटियो? नाहीं किहे बाटियो ना, तब ताकत ही का आवी ही? ए देखा ललका जीजी, आज यहाँ चूल्हा किनारे का बैठी गई, इनका तो बड़ा बात आवे लागई दादा। हाँ, ऐसन लागत है कि उमरिया भर हमन का बना बनाया खवाई है। बोला तो ऐसी बाटी जैसे या नहीं सबका पेटवा भरत है बनाए बनाए। ढंग कर रोटी तो बेलाती नहीं बाटे, अब आई है बात ही करे बात। काहे नहीं ढंग कर रोटी बेलाती है, काहे नहीं बेलाती है? मने अम्मा कौनो प्रॉब्लम है का? देखा भौजाई लोग, तोहरे लोगन से कह दिया चाहती है, कायदे में रहबू तब फायदे में रहबू। हम्मे फालतू के बात ही बर्दाश्त नहीं होता है। हम इतने तुमसे कहबे कि तनिक कायदे में रहे, नहीं तो फिर हमरे मुंह से ज्यादा बात निकरी तो कहे ना नंदिया कुछ कहती है, नंदिया हर वक्त ही हमन के ताना मारती रहती है। ए भौजाई लोग इज्जत करी थी है, भौजाई हुआ, नहीं तो लोगन के बेइज्जत खाई का हम रख दिया तन, भतारी काटा लोग गए। बस अब बहुत ही भा बसंता, जवन गरियाई हौ ना, चार चप्पल मरुआ सकित है तोहरे थोबड़ा पे, जानी? का मरवाइबू, का मरवाइबू? वैसे भी तोहरे लोग दुअखियाई तक करता है। गुटुली के लड़कन के यस लैला बैठी हौ, जैसे तोहार लड़का आपन, आ हमरन के लड़कन का लागे रहा, उन्हन के दूरे भगावती रही। आ? गुठुल्ली नंदिया, हम का होई जहमती, जहमती होई तोहरे लिए। भौजाई लोग दुई अखियाही अपना करबू, बादी में इल्जाम हम्मन पे धई देबू। अरे हमार चंपा दीदी नहीं बाटी, नहीं तो लोगन केतना बखंती, एतना बखंती कि का बताई केतना बखंती। हाँ? लागत ही इतने आसानी से वैसे तू माने वाली ही नहीं। बोलाई थी तोहरे महतारी का। सासू अम्मा, वो सासू अम्मा, कहाँ है यू? अम्मा, हे आवा, हे आवा, देखा तोहार बिटिया कौन गुल खिलावती है। आवा अम्मा, हाँ, आवा देख लिया बिटियावा कौन गुल खिलावती है। काहे कि तोहरे पतोहन में तो भसुअठी नहीं है गुल खिलावे का। आवा देख लिया। बड़की जीजी आज चूल्हे का बैठ गई, ऐसन लागत है कि हमन का नौकर समझ लिया है, नौकर। हाँ, जा यहाँ से, चली जा तू, चली जा यहाँ से। हमन का हाथ गोड़ दिया है ऊपर वाले, दिया है भगवान। हम बनाई खाई लेब, खवाई देब सबका, जानियो। तोहार बिसेड़ी नहीं सुनबे हम, हमरे नहीं बर्दाश्त हुई। ले एक बात बताई दे, हम जाई त जाई काहे? तोहरे बापे घर नाई हुआ, हमरे बापे घर हुआ है। ढेर बोली भरना नहीं, जान जाऊ हम बेलना बाटे, बेलना। ई त घंघुअर बेइज्जती बाटे। आय बहिनी लोग, भैया लोग, देखत है आप सब। अरे, आज बैठी यहाँ चूल्हा के, ऐसा लागत है कि हमन का खरीद लिया ही खरीद। बलावा जीजी, बलावा सासू अम्मा का। कहाँ रह गई सासू अम्मा? बलावा नहीं थी, आज हाथ साफ कर लेबै हम। आज अन्ना छोड़ा भी नहीं। बाबूजी, ओ बाबूजी, सासू अम्मा, कहाँ है यू? या देखा तारा बिटिया का है। बिटिया देख ला अपने आई का। का रे पतोहिया बिटिया देखावती है? का देखे नहीं हन मंथरवन का, देखे नहीं बाटन मंदोदरियन के? आ? देखा, देखा वनन का तुतना हमरा देखे हन, फिर से देख ली, देखाई दे रे पतोहिया। ए हमारे सासू अम्मा, तू अपने बिटिया की बात सुने नहीं है। कहती है कि अन्हन के बना बना हम खवाई थी है हम। अब ऐसा हम नहीं बोले हन, झूठ बोलत या भौजाई तोहरे लोग। ऐसन नहीं बोले है तो कैसन बोले है रे? हाँ, कैसन बोले है? तू बहुत बाजा भइगा बाटिउ। ए बूढ़ा टूढ़ा, गंगाराम का बिटिया संभारी लिया, सुधारी लिया अपने बिटिया का, नहीं मार दे भुबुन उबुन जाई फूट या कर। भतरा काटौ लोगे, हमरे बापे के सामने, हमरे माई के सामने हमार बेइज्जती करा करत दी है, हर जाइया लोगी, बदरा न लोगे, हलवाइया का बिटिया लोगे। देख ले सासू अम्मा खड़े खड़े सुन लिया, ये चुल्हिया के बैठी काहे है, तू भी आ जाइयो। अरे पतोहिया, हम ही कहन खाली खाली तनरा घूमत ही रहते, जाके भौजैयन के हाथ ही बटाई दिया। हमें थोड़ी ना पता रहा, इतना कला करिहैं आई। जौने हाथे गोड़े पठाए रही सासू अम्मा, वही हाथे गोड़े पकड़ के लई जाओ। हमरे बना खाई लेब, खवाई देब, लेकिन दूसरे के बिसहरी नहीं सुनबे। जानती हम ना हमन के बात लागत है। हमन का बोली त बोली, गुठुल्ला के लइका का बोलती रही, कहत रही, गुठुल्ला जाए तोहार लइके, तब खेलइहैं वनहरे। बड़ी आ बाटी। देख लिया, हमरे माई के सामने हमारी केतना घंघोर बेइज्जती करत ही हमरे दादा के सामने। कही त बाटा, गरियाइबी अब अच्छा खा पानी पी पी गरियाइबी तोहरे तीनों जनी का, छोड़बी नाहीं। नाहीं तो हमरे अम्मा के सामने हमार बेइज्जती किया भर ना। हे अम्मा के सामने बेइज्जती ना किया ए। काहे ना बनवरिया के बाऊ कुछ बोलते हो, काहे ना बोलते हो? अब हम का बोली रे बनवरिया के अम्मा, बिगाड़ के तत्ते रखे अपने बिटियन के, त तहीं सुधारी। ये मटकी पतोहिया, हम कुछ नहीं बोलब, चाहे वलारी वलारी मारियो, खाली यही कि नहीं, चंपा कलियो के मारे अब अच्छा एक ख्वाबी। हम तो चाहित है मेरे पीटी जाए, ना काम का ना काज का, दुश्मन अनाज का। अरे हाँ बाबूजी, यहाँ कहीं है बसंता, कहा थी भौजाई लोग ना तोहरे लोग काम का ही ना काज का, दुश्मन अनाज का है। देख लिया बाबूजी, देख लिया, आज यहाँ चौका किनारे का बैठ गई, ये नहीं लागत है हमरे काम काज नहीं करी थी है, ये नहीं उल्टा थी है पृथ्वी, या पलटा थी है। का रे बसंतवा, ऐसा बोले है ये? हाँ? जबान पे लगाम दिया, नहीं तोहर जबान हम काट लिया भाई, जानी जाया। मिल गा मजा? करवाई दी हमरे बाप के सामने, हमरे माई के सामने हमार बेइज्जती करवाई दी, खवाई दी गारी। का चाहती है बदरा न लगे? का चाहती है, अब मारा खाई? तहार बिटिया सुधरिया नहीं सासू अम्मा। कवना बात नहीं पता, या का मार खाए चस्का लागी बाटा है। तब भाई रुक, रुक अब्बा, या ना हम धोई दीती है। अरे हाँ तो सासू अम्मा, तू मरबू कि नहीं मरबू, हम नहीं कह सकीती है, लेकिन अगर हमरा गुस्सा में पड़ गई, ऐसा बेइज्जती हमन के करता रह गई ना, तो इतना मारब, इतना मारब कि इनका सात पुश्त का खानदान याद आई, सात पुश्त का, ये नहीं तो। बहुत मीठ बाटे अमवा। उ त कहा भौजाई लोग बीन के लाए रही, पहिले लुकुआई लिहे रहन निक्का निक्का देखी के, नाहीं त खाहू के ना मिलती। हाँ बहिनी लोग, भैया लोग, अब वैसे जब भौजाई से मांग लिया, मांगी ना, त दीहा नाहीं कहिया रे, तने जा खाए का मानी का है, त जाए के बगिया में बीन लावा। ओनरे बड़ी खतरनाक ही है। यही के नाते जब हमारी कौनो चीजिया खाए के जियरा कहती ना बहिनी, त जियरा आपन बटुअरी थी ना। करेजवा ईट के मान नहीं रहती, चोरा के खाई ली थी बाटा है। कहाँ कहीं दूसरा घरे जाई थी चोरी कर, अपने माई दादा घरे चोरी करी थी है। वैसे मालूम बाटा चोरी करब बुरी बात है, लेकिन अब का कह सकी थी, इतनी खराब खराब भौजाई हमारी है कि खाक तरसाई दी है, बहाई दी है सड़ाई का, लेकिन दी है नाई खाई का, बदरा नामे। जब वो नाई दी है, त नाई सही, नाई देबू त चोराई खाब, बाद में फिर कहियो ना कि चंपा बसंती चोरी है चोरी। अगर चोरी ना करन चंपा बसंती त खाहू की ना पावे। वैसे बहिनी लोग, भैया लोग, बसंती की नाई देखेन सबरवे से। कहाँ नी कहाँ ही, रोज हमरे संगरी रहती रही, आज कहाँ नी कहाँ ही ददई। जाई दिया माई का, अगर होती त आधा आधा अमवा बाटे के परती, नाई है त अकेले हमरे पेट में जाइया बहिनी। अपना खाए के चक्कर में तो अपने गेदहरन का नाई दिहन, भागी आइन मार पीट का नानी का। कहेन पहिले हम खाब, बची खुची त देख लेब गेदहरी गेदहरा का। कवनी कही वनी कह लोग हमारी ही तो हुआई ही थी। अरे लड़का पर का हुआ, जैसे हमारे अपने माई दादा के हित नाई है, वैसे वनहु लोग नाई रही है। क्या सोच है रे तेरी, चंपा कली? चंपा कलिया, वो चंपा कलिया, कहाँ बाटे रे? ये बाजारा नवा कहाँ बाटे? आउते नाई रे, आउते नाई, कहत ना चिल्लावत है हम। चंपावा, वो चंपावा, ये फचफचहिया ये, कहाँ है रे थुथनहिया? कहाँ है रे मक्करवा, काहे ना बोलते? जतने चिल्लाई थी बाटा भतरा काटो, पटक पटक मारब, यस मारब, यस मारब कि तोहर बत्तीसौ दाँत देख लेब, देख तूरी का। जब हमें पकड़ पाइबू तब तो हमार दाँत देखबू तूरी का। आ हमरे दाँत में का हीरा मोती लागी बाटा कि तूरे के बाद देखबाऊ करबू। ये अम्मा, उहिया किनारे चिल्लावा करब, हम तब बोले वाली पंस नाई हुई, आ यहाँ से डोले वाली पंस त बिल्कुल ले नाई हुई। हाँ बहिनी लोग, भैया लोग, जियब सानी से चाहे मिट जाब धुरिया धामी से, कौनो फरक ही नाई परत हम्मे, बिल्कुल नाई परत। का भा बूढ़ा, का भाई, आइस नाई अबहिन का? नाई आइस बनवरिया के बाऊ, अब तुमसे हम का कहे जाई? चिल्ला चिल्ला त हमार नट्टी सुखाई गए, का करी अब? चला, चला पहिले खाना खाई, बाद में चिल्लायो। अमा मिल जइहैं ना, त ना धुआई दिहो, धुआई। भला भाई, तू मरते नाई, कौनन का सुधरते नाई, ई किनाते कुल बरिया बरिया गा बाटी। अरे त हमरे हाथे लगी जइहैं ना, त हथवा गोड़वा वनिका तूर दियब, तूर। छेद दियब हाथ गोड़। मिलबै तब त अम्मा हम्मे मरबू तू, मिलबै नाई करबै। कवनी कही तू दिन भर घरे रहती हो। हाँ, बिया बाली का टाइम बाटे, जाए आपन खेत बारी देखो, घरे मौज मस्ती करब हम। अउरी हाँ, धाने खेते त जाबी नाई। हाँ, हमार परछाई न देख पइबू धाने खेते में, हमार त दूर की बात है जाए का। हो, मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो। छुपाएं, तुम्हीं को राज बताएं, हमें क्या हो गया है। हेलो, हाँ, हाँ, घमलुआ के पापा, नमस्ते। हाँ, अरे का बताई, हाँ, थक गए हैं, थक। तुहें तो मालूम बाटे, यह बर्तन धोवत ही रहन बर्तानी। हाँ, जानत ही हम नैहर हुए चाहे ससुरार, हम बैठ के नाई खाते नी। हाँ, बर्तना धोए के बाद कपड़ा है दुई बाल्टी, वह कपड़वा धोई बाय। ना यकीन होते तोहरे, अरे ना यकीन होते हमरे माई से लगा के फोन बतुआई लिया, मोबाइल नाई बाटे अम्मा के लगे हमरे। अरे तो का भय, हम लगा के दई देब, बतुआई लिया, लेकिन अबहिन हमारे अम्मा गई है खेते, हैया नाई है, सुबेरवा सैबे ना किही घरा। हाँ ठीक है, हाँ, हाँ, राती में लगाई देब, बतुआई लिहा। हाँ, अपने ससुइये के याद करबा, मेहररुआ का याद करबा तू। अरे भौजी ओजी के लगे फोन ना लगाओ, बेचारे लोग बिया जाए जाए निरावत ही हैं, उनका लोगन के पास टाइम नाई है। सही में झूठ ही नाई तुमसे बोली ते राम दे। हाँ, हाँ, बिन कल्हिया गए रही निरावे, आज का मैं थाह नाई बाटे, लेकिन तुमसे हम झूठ नाई बोली ते। देखा घमेलू के पापा, जतने नाई बोली तू वतने तू हमरे कपारी चढ़त चला जाती बाटे हो। हम नाई चाही थी, नाई चाही तोहरी इज्जतिया बनाई दी, हम झूठी कहे भर ना। हाँ, कहे ना हम झूठी, बहुत तू झूठी झूठी कई काम चिढ़ावती रहती बाटे हो, बानर कहूँ कहे। आज जिंदगिया झंड होई का हमार रख उठा बाटे। हाँ, खबो हमही बनायन, अब परसबो हमही करी। बैठा के इनका लोगन के खवाई, अपने अपने हाथे से काढ़ लीहैं, त छोट हो जइहैं, हाथ कट कट गिरी जाई। कुछ कहती बाटे का रे बसंतवा? कुछ कहती बाटे का? अजाब हला बा हमारी महतारी, तुहें चुपाई मारी का खाब खाए के चाही, तू तो और निहायत हमरे पीछे पड़ी बाटी वा सबेरे से, हाँ? अरे खा चुपाई मारी का खाना, अकेले हमरा ही पीछे पड़ी रहबू? जा चंपा दीदी के पीछे पड़ा। अभी बताई हम केकरे पीछे पड़े के है, केकरे नाई। ये अम्मा, खबवा खाई ली, खाई ली अम्मा खबवा, जहर वहर तो नाई मिले बाटी बसंतिया? हाँ, हाँ, जहर तो मिलाया बाटन, सुलंठ जाबा अब्बा, मुआई उठबाओ। तोहारी मेहरी बनावती है, खाबी तो जहर नाई मिलावती है, हम जहर मिला तुहा खवाई दिया बाय। जा ये हमारी भैया, भैया नाई हो तू कसैया हो, कसैया। बकर बकर ढेरी ना बोला, चुपाई मारी का बैठी रहा, नहीं मारब एक मुक्का अब्बा, खून उगलबू। हाँ बाबूजी, अब तुहू हमही के डटबाओ, हमही तो घरम बुरी बाटन, बाकी सब नीक है, सब। मीठ बाटन ना ललका जीजी अम्मा। हाँ बहिनी, मीठ तो हइये है। हाँ मीठ है, मीठ है। ये ललका देखी ना, तोहरे लोग ना बड़ी होशियारी बनती हौ। गुदा अपना लैया, हमें कुसली दई जा, कुसली चाटे का। बड़के जीजी तोहरे आगे कुल रखा बाटे, तू ही कहियो हमें कटल का चाहिए कि ना ते दई दिहन जवन बचा रहा। अपना स्टाइल में काटी काटी खाओ, हमें कुसली दई जा, कुसली, हम कुसलिए लायक बाटेन। इनका तीनों नेताइनी कह देखा, देख ले तीनों नेताइनी का, कैसे बैठी बैठी आम चापती है। अब हम यक्का छोड़ देब तो कहिहैं जाए के बगिया में की बीनी लावा, हमारी बिनल का ना लिया, ना उठावा। हे बड़की भौजी, बड़की भौजी, हे हमारी बड़की भौजी, निक्की भौजी। का बड़की भौजी के बलावती हो, का घटा? हाँ रे, का घटा है? जौन घटा हुआ हमसे बताओ, हमसे। का वन्हन का बलावत है? आम खाथिन, खाई दे। हाय देखा जुअरू के गुलामी के, हाय देखा मेहररुआ वाली करत हैं बहिनी। हाँ, बहिनिया तो गई भाड़ी में। ए माई बाबू, माई बाबू, यका तो हमेशा, हमेशा हर चीजिए से प्रॉब्लम रहती बाटे, हर चीजिए से। मना कहती है, एक थप्पड़ मारी, चार घुमड़ैया खाए। मार के देखाबो, मार के देखाबो, मार दी तोहर हाथ टूट जाए। तुहें का लागत है, बड़ा है तो हम तुहें छूबे नाई, मरबे नाई, गरियइबे नाई, गरियाए सकी ती बाटे। हाँ, हाँ, मन बड़ तो है यही भतारी काटब, गरियइबू काहे नाई? कही ती बाटे मन बड़ई ढेर देखायो ना बसंता, नाई ती एतना मारब, एतना मारब कि मुँह लाल होई जाई लाल। हाँ, मरबे काहे नाई? पैदा किया बाटे मारे गरियावे खाती, दुतकारे खाती। ए बाबूजी, ए अम्मा, कही ती बाटे जतना मारे खोए मारी लियो, मारी। कहाँ नहीं बाटे गदहा हो कई दिन आवती है। हमार दिन आई जहिया ना, वहिया हमहू कहब, ए अम्मा, ए बाबूजी मारे रहे हो ना, अब देखा बिटिया का से का बनी गए। का रे बसंतिया, डीएम उएम बने वाली बाटे का रे? कही तो बाटे भैया, मजाक हमसे कियो ना, हमें मजाक पसंद नहीं है। बकरी बकरी अपना बोलती रहती है और कहती है मजाक है नहीं पसंद। हम तोसे कुछ कहे हयन? खाली अतने तो कहे हयन, डीएम बने वाली है, तोर टाइम ही आई। अपने मेहरी के बनाई दे डीएम, बनाई दे अपने मेहरी का। रहाई दे झिनकुआ के पापा, इनके मुँहे ना लगाओ। जानत ही हम ना कौनी मेर का है तोहार बहिन, कौन जरूरी है मुँहे लागे का? हाँ, हमरे मुँहे काहे लगबा, भौजी के मुँहे लागा, भौजी के हमरे। ए भौजाई, खाए के हुआ तो बतावा, ढकोले के हुआ तो एक थरिया निकाल दी, खाई लियो खाए, नहीं फिर हम परुसब नाई, जानी? हे नहीं तो बादी का हो, देखा नंदी ऐसा रही है, मतानी छोड़ के बना खाना छोड़ दिहिस, न निकाल के दिहिस, न कुछ है। एक बात बताओ चंपा बसंती बहिनी, हमरे हाथ गोड़ी नाई है, हम काढ़ी के नाई खाई सकित? हमें लाग के जाने ना होए हाथ गोड़ी, और हाँ, यहाँ चंपवा नाई बाटी, खाली बसंती नाव है हमार, तो खाली हमार नाव लइके बोलावा करो, नाहीं तो हम भड़की जाब भड़क। खाली गरजे तो आवती है, बरसे तो बिल्कुल ही नाई आवती, बिल्कुल। हे अम्मा, हे बाबूजी, समझाई लियो, समझाई लियो अपने सकल की पतोहिया का, समझाई लियो, काहे कि बिटियावा तो मैं भा भा बाटी। हाँ, समझाई ले, नाई जानी जाई है इनका हम दांत तूर दिया बा। मटकऊ गदहिया हऊ, दऊ भैंसिया ढेलऊ। तोरे घरा वाले तबे तोका नाई मोहात है, नैहरवा नाई कबो फोन लगा के बोलावत है, तबे। मटकी गदहिया, जहाँ जात होबे बैठ के पलंगा लंगा खटिया उटिया तूर देत होबे, ढेलवा ढमलियात रहत होबे हमेशा। खाए खाए चर चर थरिया, चर्बियाई गा बाटी, खाली मटकी चर्बियाई गा बाटी। देख बसंतिया, अपने मेहरारू के बारे में एक शब्द अउर हम बर्दाश्त करब नाई। फिर से जब बोली त इहे जवन खाब के थरिया बाटे ना, मार थोबड़ा पे मार के पूरा तोहर थोबड़ा हम बिगाड़ दियब, नक्शा बिगड़ जाई थोबड़ा के, जानी जाए। हई देखो, बड़ी है इनका भौजाई हुआ है, तब अंटी संटी कुली बोलत ही रहत है, बोलत। बोले तो झिनकुआ के पापा, बोले दियो, जानत है, जानत है, बेचारो के आज खाब बनावे के परा इनका दुनिया उजड़ी गए, मेहनत जान कई दिया वही है। अरे तो हाँ, हमारी मेहरारू, बीरेंद्रवा के मेहरारू, मतलब कि दखिनहिया, और यहाँ गिरधरिया के मेहरारू ललकानी, एन्हरे तीनों मिले चूल्ही के किनारे नाई जइहाँ जब तक घाती है, जब तक धान बैठी। तू ही खाब बनैबू, तू ही धान बैठैबू, और बियो कटबू, और खाब भी खेते में लइ जाबू, पानी दाना कुल खेते में लइ जाबू। अगर ऐसा नाई किहो तो बोरिया बिस्तर पैक कइल होई, बैठौनी में लइके चलब, ससुरा तोहरे छोड़ी आइब। हे अम्मा, हे बाबूजी, देखा ये भैया का कहत है, देख। कुछ गलती नाई कहती है, कुछ नाई। अगर ई काम नाई करबू तो फिर हमरे घर में कौनो गुंजाइश नाई बाटे तोहारी, रहे के जगह नाई बाटे, सीधे से चली जाई, सीधे से। अम्मा ते का कुछ बोले, बोले भैया के, बोले बाबूजी का कि ऐसा ना करा। अब हम का बोली, मने हमारी करेजवा झाझर तक कई के रख दिया बाटी दुनो जनी। अब वनहु की हम खबर ली था, वनहु का कहा घबराती हो बिटिया, अकेले तो ही नहीं फंसबू। लेकिन अम्मा। अब लेकिन वकिन कुछ नाई, जवन बनवरिया कह दिया बाटे, उ पत्थर का लकीर होइगा, पत्थर का लकीर। हमें तो तोहरे लोग बनाई दियो है मजदूर फकीर, अब बनवारी भैया के कहबो होई गई लकीर। ए हमारी दादा। बरसात के मौसम में, हाँ, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आया, जामुन भी उठा लाया। दखिनाही, जामुन तो जामुन है, खा लेने दो, खा लेने दो, मेहरारू से अच्छा रिश्ता बना लेने दो। या दखिनहा, दखिनहा, देखा केतना जमुआ चुआ रहा हो भला भाई, तुहाँ खातिर ले आइन, तुहें जमुआ बहुत पसंद है, हमें मालूम है, याद है, हम भुलान नाई बाटेन। आवा, आवा, हले खाई लियो दादा। या दखिनाही, दखिनाही, कहाँ बाटी हो हमरे कल्लू के अम्मा? कहाँ बाटी हो? हे आवा, हले खाई लियो जमुआ। इतना प्यार से नीक नीक करिया करिया तुहें खरती बिछिका ला बाटन, बिछिका है, धोइबो की है, हाँ, यानी नीक का। हले खाई लियो, खाए। दखिनहा हमारी जाने मन, हमारी मेहरारू, कहाँ बाटी हो? ए हमारी मेहरारू। नीक किया बीरेंद्र जी आई गया, नीक किया। या बीरेंद्र जी, तोरे न रहत मैं जानत है तोरे घर वाले कितना अत्याचार करत है हमरे दुनो बहिन पे। मारी, औ नटुल्ला गुटुल्ला मारी, अच्छा कब मारी बीरेंद्र जी? यतना मारी, यतना मारी कि कहूँ कट तो नाई लागी, लेकिन दहिया भर सूजी गए हमारी। बीरेंद्र जी, हम तुम्हें कही थी है, बदला चाही बदला, अपना बहिन का है, मारा तू, हम अउरी नाई जानी थी कुछ। चल निकल यहाँ से, हमारी बहिन तोका मारिस नीक किहिस। मने हम बोलावत ही रहन दखिनाही तक आवे आए के टपक परे रिया, जमुआ घतन चुई गए चुई। आ? जा यहाँ से जा। हाँ, नहीं त हमार दखिनहा देखिए त फिर से मिस्टेक वन्हा होई जाई, फिर से गलतफहमी होई जाई। ये दादा, तुहे नाई लागत, नाई लागत कि तू कुछ ज्यादा ही करत हो। हमें मालूम है, तो हमें मात है, हम तो एक दाई बताए रहन कि हमें जमुआ खाब बहुत पसंद है। ई की नाते तू हमें खातिर लाए बाटे हो। खाली बहनवा बनावत हो ना? कौनो बाती नहीं बीरेंद्र जी, जवन भी तू कहबा हम तहारी बाती मानब। ला बीरेंद्र जी, लाओ दई देव हमें, लावा। नाई देबा, नाई देबा, कही त बाटा नगिनिया, भाग जा ऐसा नहीं मार देबा तोहारी कुल बिस निकल जाई बाहरे। हाँ, मारा बाबा चार गो मड़ैया खाबू, अपने मेहरारू खरती लायन, अपने बेटवा के माई खरती लाए बाटेन, तोहरे लोगन खरती नाई लाए बाटेनी। यतने जब तोहरे लोगन का खाए के मन हुआ, त जाओ खरीद का खाओ, चाहे जाई का तूरी लावा तूर। कही तो बाटे, लास्ट बेरी कहती बाटे, छोड़ दे, छोड़ दे, नाहीं जानती नाहीं बाटे, मार देबै तोर कपारी फाटी जाई, जैसे ऊपर से जमुआ गिर के फाटी जाती बाटे। लास्ट बेरी कहती बाटे रे, छोड़ दे। यतने तोहरे मन होती है खाई के, त जा, अपने से लइके खाओ। हमरिया पे, हमरिया मेहरारू पर नजरी ना डारो, हमन के सामान त बिल्कुल ही नाही। तू कुछ कहा बीरेंद्र जी, ई जमुआ त हमही खाबै, हम सौतिनिया के जमुआ खाए नाहीं देबै। हमार बहिनिया का कम सौतीन रही हमरे लिए बड़कनी, अब देखे नहीं यहाँ सौतीन होई गा होए। या बीरेंद्र जी, तू खाली हमार हो, तहार घर दुआरवा खाली हमार हो। वाह, वाह, वाह। खेते काम छोड़ि के, हम नाहीं देखा गदहू के नयन मटक्का हुअति बाटे। अरे त आज हमहू बताई देबै कि घरा के बड़ा भाई हुई, जब हम काम ही करब तबै मुँह के जूठ लागी। आज तुहू से उहे कमा कराइब जानी हम करीती है। अकेले काहे करी, हमरे माथे नाहीं लिखा बाटे। कवन हुआ रे कि पीछवा से हमार बरवा पकड़ लिहिस? हाय देखाओ, हाय देखावा, इज्जतिया करब भुलाई गए बाटे। तोका लागत है कि तीन मेहरारू तोरे हई, त तै आसमानी में उड़बे। अरे पर काट दियब सरऊ तोहार पर। भैया। चला कम से कम याद त बाटे होई के हम तोहार। अरे त मर्दे तुहे बतुआई के त आमने सामने बतुआओ, का झोंटवा उखारते हो, मेहरारू थोड़ी ना हुई। मनई हुई, मनई भुलाई गया। त का भा मनई हुआ? बरवा हम तबा उखारबी। तुहे लागत ही है, इतने आसानी से बैठ के खाई देबै हम? नाहीं बैठ के खाई देबै। तोहरे नाते अपने मेहरारू से जलील होईती है, अपने माई से जलील होईती है, अपने लड़का खड़ी खोटी सुनीती बाटा। के बाटा कसूरीदार? तुही तो बाटे हो, तोहरा ही नाते कुल हुअती है, त आज हम तोहर हेकड़ी निकाल दियब। देखा बड़के भैया, तू हमरे मनसेधू के साथ ऐसन नाहीं कर सकती हो। तुहे हक के दिहिस ऐसन करे के? अरे हे भतारी काटो, हमार बड़का भैया बड़ा गुस्सा में बाटे। अरे त तोहरा संगरी ऐसा उ करी, अब पकड़ के टंगरी भननाई दी, जे हमन के ना छोड़िस गुस्सा में, त तू कौन खेत के मुरई हुआ हो? बोले दे, बोले, या बसंतिया बोले दे, तनी भर मजा आई कम से कम। या भैया हम त कही थी बाटे, बीरेंद्रवा के साथे साथे यहू के भननौता तब नीकी रहती। हमरे त चुटकी नाहीं ताली बजौतन, ताली दूनो हाथे से। एक बात बताई दे हम बनवारी भैया, तू हमरे साथ ऐसा काहे करत ही? हम गलती काउ किहन? आय, काउ गलती किहन? तू बड़ा भाई हा, नाहीं हाथ उठावे चाहित है, त एके मतलब ई नाहीं बाटे आपन मनमानी करबाऊ। अरे हमरा कौनो इज्जत बाटे? कौनी बार तोहार इज्जत बाटे हो? घर भरे के त बेइज्जत कइके पहिलवे से रखे है। अरे त बनवारी भैया, तू ही कौन दूध का धोवा है? आए हो हमारी इज्जत बेइज्जत गिनावे। घुरचवना नाहीं, हम घुरचाए घुरचाए अच्छा खूब मारब। ई का करत बाटे रे बनवरिया? अरे सरऊ खेत के काम करवावे के बाटे, हथवा गोड़वा तूरी देबा, दहिया काट देबा, पता उ और बहाना पाई जाई। ए बाबूजी, बहाना ना पावे, यही के नाते त टंगरी पकड़ के घिर्रावत लइके जाब खेतवा तक का। बहाना कैसे करिहा ससुरी के नाती? हई देखा सरऊ का हमरे बापे कहत हैं, मारब अब एक चप्पल घूमी जाबो वहीं, हाँ नाही तो। हे बड़के भैया, बड़के भैया, बड़े जनिया, हमारी बात सुनो, अगर हमरे मर्द के मारब बंद नाई किया ना, त घर भरे पक्किया से ठुअकब। कह देबा तोहारी बहिन, तोहारी मेहरारू मिलके हम्मे मारी, हमरा बहिन का मारी। अब हमरे मर्द के वसरी लगाए हव तू, मारते हव। लगाई का पुलिस के लगे फोन। हाय देखा पिछवाड़ा फाटे मल्हारी गावा उहे वाली बाटे। पुलिस के लगे फोन लगाईबू, लगाईबू, लगावा। तुहे लागत है तू पुलिस के लगे फोन लगाईबू अपने मर्द के बचावे खातिर, त हमरे नाई लगाई सकी थी अपने मर्द के बचावे खातिर। लगावा फोन, फंसावा हमरे मर्द के, हमहू देखी थी तोहरे लोग का कई सकती बाटियो, अब केतना कई सकती बाटियो। तोहरे लोग फंसाईबू हम बचाईब। कहती रहे कि यह दुनिया कई देबा रहै दियो, हमरा झिनकू के पापा सुबेरे के लइके जायो बीरेंद्र से काम करवावे, लेकिन तोहारी बात सुनी के हमरिया बड़ा गुस्सा लागी। अब हमार गुस्सा शांत तबे होई जब तक बीरेंद्र काम न करी है जाए का खेते मा। अरे त बड़की भौजी गुस्सा उ दिलाए बाटी अम्मा, हमार का कसूरी है? तुहे त मालूम हम ठउआ से बम्बई रहि गए हन, वहीं कमाए खाए हन। अब गाँव में आए के कैसे करी हम खेती बाड़ी, कैसे? हाथे गोड़े से और कैसे? जौने मुँह से खात है, उठावत है हथवा से, वैसे फरुहा उठावा, मियड़ी बानव। हाँ, नाही तो। हे बेटा, चलो, चलो, हमहू चली थी बाटा, चली का दोनों जने मियड़ी बान्हो खेते मा। आगी लागै जा, या दखिनाही, काहे न ते कुछ बोलते रे? अरे कुछ होई त तोहरी मनसेधू होई। दोबारा जब पुलिस का जिक्र किहो ना, त पुलिस हम बलाइब, आ दोनों बहिनी का, आ तोहरे मर्द का, डारी का जेली मा चक्की पिसवाइब। आइंदा ऐसनी बात बोले ना, हमरे बड़ा बुरा लागती है। अरे भैया, छोड़ दे भैया, छोड़ दे, हम अपने हाथे गोड़े चलबे। छोड़ दे भैया, हम नाई चाहते कि हमार पीठ कटि जाए भैया। आ तू ही सोचा, जब थकी जाबी हिलकता त मेड़ी कैसे बान्हबी? एक त नौसुखुआ होबो करी। नौसुखुआ रहा चाहे पुरान सखुआ रहा, हमसे का लेना देना, बस काम करे के है त करे के है। तोहरे नाते जलील भयन महतारी, हम्मे जलील किहिन मेहरारू के आगे, हमारे इज्जत के फलूदा होई गे, फलूदा। सरऊ नहीं त तोहरे इज्जत के हम कचूमर बनाई दिया, जान जायो। हे दखिनाही, हे दखिनाही, अरे हवा सुनती बाटे का रे? बचाई ले, बचाई ले, हमें कुछ होई त तोरे मनसेधू होई दादा, मनसेधू होई, मरद होई, भतार होई तू। अरे ये हमार जीजी जैसे लागत है, क्या भूकत है जीजी? अरे हमार दादा, भूकी थी नाई, हम बोली थी, अरे। अरे हमार बिरंदर जी, ये हमार बिरंदर जी, तू कहाँ जाती है? कहाँ जाती है बिरंदर जी? टेंशन ना लिया, मेड़िया बांध लिया दिया, दुई रोज में पता चली जाई बिरंदर जी तोहार गया कहाँ। तू के लइका चलबा जलिया में घुसियारबी ना, तब आई मजा। जाबू वही में, लोटबू आ दानी बैठेबू, तब पता चली। जवन जयजतिया केतना मारी बाटे, केतने पैसा में सहुअती बाटे अंजा। चले दे, जमुआ हम्मा दे, हम्मा। नाही, नाही दिया बा। तुहे काहे दी? बिरंदर जी हम्मा खती लाए रहे। मना बौरान मौरानी है ये कार्य, तोहका खती लाए होते तो दखिनाही, दखिनाही चिल्लाते। लाई लिया, लेकिन हमरे बिरंदर जी का चोट ना पहुँचावा। आहा हा हा, पिरात तो ऐसी बाटा जैसे नहीं कि चटिया लागती है। भौजैया बड़ा गुस्सा में लागती है रे दीदी। हम तो कही थी बाटा, इन्हन का चक्कर में पड़बई ना करो। इन्हरे दोनों मिलन का घर से जब तक नहीं बह रही हैं, तब तक इन्हरे शांति नहीं हुई है। अगर चपियटम हमारे पड़े नहीं, तो ले, हमन का तो होई जाई खेला खलास। चल रे दीदी, चल यहाँ से चल। और तोहरा दोनों जनी चुपचाप जाई का बिया माई की खर निकारी ढारव, नहीं तोहरा लगन के घर से निकाल दिया, बया दी रख्या। आग लागा, चीली का निगाह हुआ हमरे भौजैया का। कतना लुकाई उकाई जा, लेकिन ई देख लियती है दिया। चला, और का करबा करबा हमरे? चला निकार उकार दिया जावा जा, नहीं ती रात के खाना तो हमन का पार होई जाई। अन्न मिली ना हमनी का। ओए, संधा संधा कहाँ जाती बाटी? जाई ना त का बकला छिल छिल तुहै दी, खवाई तोरे मुँह मा डारी डार। नहीं, नहीं, जरूरी नहीं है, आयरू गैरू नत्थू खैरू के हाथे से हम खाई का। भगवान हमें दुई ठो हाथ दिए हैं, हमरे लिए काफी बात है। जानी, हमें कही थी कि बसंती के लड़का तनी भारी गन्नुआया है यहाँ घरी। जाई का लीप पोत दिया, नहीं कि जानी जाई जा। जानी थी बाटी।